ए प्रधान, तू हमरे बेटवा गोली मरब्या? गोली न मारब तो का आरती उतारब तोहरे बेटवा का, हाँ, जौन कब्बे से रोबात है? 5 साल तो बड़े आसानी से जीत गए बिना गांव टहरे। अब की सारे गांव वाले गुस्साइ गए हैं, पता ना लाठी लइके न हेरत हों। रुका, अपने चेलवा के बोलाई, आज गन उन लइके चलब। चेला! हाँ। अरे हियाँ अउब्या। आइ गे। 5 साल आराम से मौज कर्या है, कम से कम अब की परधनिया आइ गई बा, चला गौनम टहर तो ली। चला। कैथला चलब्या? पैदल है। हाँ, पैदरे चलब तबे ठीक रही। हाँ। चला आओ, चली जाए फिर। चला। जीते के उम्मीद है अब की कि ना कुछ? बहुत ही है। बहुत ही है? हाँ। एको दिन टहरे? हम टहरे, तू ना टहरे। अच्छा, चला फिर आओ, चली जाए। चला। का हो चेला, कौनी ओर चला जाए? प्रधान जी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और? ठीक है। 5 साल मौज में रहा ना? और का, लेकिन कॉलोनी ना देवाई हमका। हाँ यार, ऐसे कहबा कॉलोनी ना देवाई? चेलन के कॉलोनी मिले रहा कि ना? पास होइ गई रही, दुई तल्ला का है। तो दुई तल्ला पाया और का लेबे? दुई तल्ला ना भाई, उही में रही थे छान में। चला, छानी में ना रहते तू, हमका झूठ बोलता सारी। चला पूछ, चला दिखाई दी। चला दिखावा। चला। आवा। प्रधान जी देख ला, इमे रही थे। हाँ यार, ता मड़हिया तो बाटे, लेकिन ई पक्का का घर के का यार? वो हमरे यार। अरे यार चेला। हाँ? देखा था एक ही पूरा देखा था, पक्का ही बना बा एकदम सारे के। पक्का गिरा बा, एक टाली अब ईंटा गिरवाए बा। हाँ यार, इटवा तो दुई टाली गिरा बा। और का, दूसरा तल्ला ये बनवाए। सही कहत रहा तू, दुई तल्ला कॉलोनी का मिली बाटे। ता? तब वो सारे यार का तक मड़ई में रहता है? नाहीं प्रधान जी, असल बात बताई, 5 साल आए ना, एक कमरा, दुई कमरा, और वह एक बनवा, एक हुआ बना है। 5 साल में पाँच कॉलोनी लिहे, अब की छतवा आया। तो सारे हमरे में प्रधानी में पाया कि ना? और के प्रधानी में पाया रहे इतना है? ओटवा अब की देहा फिर आए? बता दे चेला इनका, ओटवा के कर दी है? ये नहीं देहा। अब के का है? चुनाव निशानवा बताई दे इनका। वो कमल है। हो रे सरवा, कमल? हाँ। कमलवा लगाए है। हाँ, तो बस चिन्हत रहा, दबाए दे बटन। हाँ, कैसे यार? दुई दुई अंगूठा चिपकाओ। जान लो, तोका बहुत काम दी नहीं। हाँ। हाँ। लेकिन अब की 10वाँ तल्ला ये बनवाए दे है। हाँ, तो अब की जितइबा तो बनाउब ना, ऐसे थोड़ी ना बनवाए दे। ठीक है। चल तई फिर ना। चला। चला, आओ चला। प्रधान जी। हाँ चेला। चला भुल्लन काका खिए। हाँ यार, भुल्लन काका लेकिन दूसरे के सपोर्टर है, अपने सबका वोट कैसे दी हैं? वो तो सही कहा था बतिया। उसे साले का अगली बार लड़ाई हुई गिरी, देखा तो। बहुत मार भय रही है। तो का कैसे करी? करी जाए? लेकिन चला कि जान ओकरे घर 50 वोट बा, कि जान मिलिन जाए सर। चला। चला, आप थोड़ा सीधा सीधा इस बोले कहा जानता। एकदम सीरियस में भाई, ना तो मार मुर देंगे आपके तो। मारिहे ना, काहे गन लइके चलता ही देखा था। बात दे वही लगते। AK-47 ना, एक गोली में तो ट्याऊं। और का? आओ चली जा सीधा। चला। का बे लौंडे, कहाँ गएन ता बाबू? तू सब के आया? हम ही प्रधान आही वोट मांगे। का यार प्रधान, इतना तू प्रधान होई तब भिखारी खाना काम करत है? कहो चेला। हाँ। एका कहती वोट मांगे आए बाटी, ती कहत बा भिखारी है का? अपने आप का प्रधान कंट्रोल रखे रहे, उ ज्यादा बोलता लड़ाई ना करे। अरे इतना देर से कंट्रोल है तो वही। कंट्रोल लाना तो वोट न मिले, 50 वोट है। 50 वोट आसार ऐसे कहे हमका? खदीरू सकत रहा तो सब चुपचाप सुनो के बात। लौंडे बुला के लेके अपने बाबू के जा। का तरह रे बात है? जाती बुलावे तो। हाँ, फिर जा। इतना होगा तो ऐसे। जैसे सार अपना रोबात रहन ददवा, वैसे आपको बेटौनो सार रोबात बा। तू अपने आप का कंट्रोल रखे रहा, प्रधान जी ना तो वोट ना मिले। चला बैठा ही, आवत कोई साल लिया के। एका हरिया रख द्या। रखा? हाँ। एका ले आया है, का आदमी का करे? सेफ्टी के लिए बहुत तगड़ा मशीन है भैया, AK-47, दागे सीधा, जानता है ना? बतावे के नाहीं ना, एका धई दई। चला बैठा रहा, आवे दे। गोरी तोर झुलनिया हेराइ गे गिट्टिया में। वो झुलनिया ना हेराइ गे। हाँ। वो पुरनका प्रधान आया। तू पहले लाठी ले ले, बताई, लाठी ले। लाठी ले जल्दी से। ले लाठी ले ली। हाँ, चला, चला, आज इनका मरबे करबे। हर साल हमरे घरे आ जात हैं वोट मांगे। आओ, चला। हाँ, चला। कहो चेला, अबे तक गा बोला के लेना आइस। अउते हइया सारे। का रे प्रधनवा, ते फिर हमरे दुआरे आइ गे? प्रधनवा ना आए, प्रधान जी बोला। प्रधान जी, कंट्रोल, कंट्रोल। अच्छा, बता दो, बैठा, बैठा, बैठा। हाँ, ऐसे इज्जत देवा करा, जाने रहा। बैठा ना दादा, मारबो करब। अरे यार, तू ऐसे अगली बार आए रहे प्रधानी क वोट मांगे, तबो तू ऐसे बोलत रहे, अबकियो ऐसे बोलता। एक्को कॉलोनी दे या तू? क्या करबे कॉलोनी बुढ़ाई दाऊं? तो का करबे तू वोटवा? अरे वोटवा यार, प्रधानी जीतब यार, तबे तो विकास उकास करब। इतना देखा था तोहका काव काव ना दइ दीन हम। वोटवा दइ देब तो कॉलोनी ना देता, एक ताई तेका वोट ना देब। अबकी नया प्रधान खड़ा बा, उही को वोट देब। का दादा, ओका वोट देबे? उ चोर आ सार। ऊ ना चोर हो, ते चोर है। हमका एको कॉलोनी ना देना, ते चोर है। का यार दादा, तू तो जितना तोरे साथे हम सिधाई करते उतने तू हमका बिगड़ता है। रुबाब तोका, तू एको काम हमार कराए ना बाटे। अरे दादा, तू कॉलोनी कॉलोनी रटे यार, तोका कॉलोनी अबकी मिल जाए, लेकिन अबकी जितउबे तो हमका तबे तो देबे। अबकी हम वोटवे न देब तोका ना, अबकी नया प्रधान है, ओसे बातचीत करे है, अबकी हमका तुरंत दुई तल्लैया वाला कॉलोनी दे। जौन लालच देत हा ना, ओमा फंस जाबे ना, तो जिंदगी और बुढ़ाई जाए। अरे हमका फंसाए जा, हम तोका वोट न देब। चेला देख ले, हम तोहरे मारा रुका है ना, तबले इनका हम घसीट दे हुई। कंट्रोल, इनका हम समझाई? हाँ, इनका समझावा तू। दादा हो, शांति से चुप होइ जा, वोटवा इनका दइ दे। हमारा अबे पुराना वाला केस चलता है, अबे तू ज्यादा रोबाता हमसे। हमहू आ रहे, हमहू जान पुराना केस चलता, हम लोटवा तो नहीं दे, हाँ? ए दादा। वोट न देब। ए दादा, केस ता चला गा विदेश। वोटवा देहा हमका, आए? वोट कई दिन न देब, अबकी नया प्रधान खड़ा बा, ओसे बातचीत हम करे आई, ओका वोट देबे और कॉलोनी लेब। कॉलोनी ना है, सब दइ दे तोहका। सारे खुदे ओकर घर ना कच्चा बना बा, पूरा बता दो तोहका का दइ दे कॉलोनी। उ सब दे हमका, अबकी देखे। हमरे घरे देखा था, 20 बुढ़वा रहा था, उनका हम दीन घर बनवाए, घरे में अपने रहे बिना। हाँ, कॉलोनी दे, हम देखा था, ई सबके कच्चा कच्चा घर रहा, बतावत हा। का यार दादा, हमार दिमाग माठा करे यहाँ मारे यहाँ तू। माठा ना भाई, दही बनाई देब, ज्यादा ना बोले। रुका दादा, तहा ज्यादा होत बा, रुका। प्रधान जी नहीं। ना है कहवा। ए प्रधान। रुका। अरे ये सरवा उठाई ना। अरे बाबू, हम मारे हमको। बता। आज से वोट ना देते का? अरे मार देबे मैं गोली तोका। ए प्रधान, तू हमरे बेटवा गोली मरब्या? गोली न मारब तो का आरती उतारब तोहरे बेटवा का, हाँ, जौन कब्बे से रोबाता है? आरती ना उतारब्या मैं बेटवा ना, जाते दरोगा के बोला के लाऊ, अबकी तोरे गोली मरवाऊ, मेरे बेटवा गोली मरवावता है जौन। अरे तू चाहे जेका बोला के लेके आवा, प्रधान है, डराइत ना क्यों का, दरोगा वरोगा सबका जेबी में रखी है। अबे जा तो इतनी पहुँच गया ना, ता प्रधानी हम नीचे गिरवाई दी। तू का हमार प्रधानी गिरउबा, तोरे से बहुत जने आएन। हाँ। नाम बा प्रधान जी डान। अच्छे अच्छे के उड़ाए दी गोली बंदूक से, जानता है? एमा गोलिये ना होए सार, खाली ताने बा बस। तू जा, चाहे जेकर लिया का आवा, यहीं रह जा। अच्छा, हम जात है भाई, अपन सोर्स लगाई थे, रुका रहा। जा तू दरोगा के लिया का, वहीं बैठा थे तोरे खटिया, जा। खटिया तो बैठा ना। जा जल्दी भाग, जा, जा। ये देख। जा, जा। रुक बेटवा, रुक। अबे रुका रहा। जाते ही हम बोला के लाई तो इनका भाई जौन है ज्यादा रोबाता ना, इनका बताई थे। बाबू, अब इनके कहाँ से हटाए ला ना, निपोर दे बहिन। तो जा, जा लइका, हम तानी ही, जा लइका। तू बोला के लइका। जा लिया का। बेटवा, तू चला तो। नहीं बाबू, तू जा। जा, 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 एका मार सर, एका मार। जाता ही दरोगा के बोला के लाई थे, अबे रुका रहा। एक ताई प्रधान जी कहत रहे न लड़ा, उ सार गवा दरोगा के बुलावे या। का करी यार, हमहू गुस्सा में होइ जाए, इतना भूल जाए साला के या के ना है। तू हमका एको आखर कहे होता ना, गोली मार दी तबे सार बुढ़ऊ ना कि एक ज्यादा मारी। का गोली मार देता है? अब बैठा ही, दरोगवा आवत बा, ओका झेले का है भाई ना, बैठा ही। चला बैठा, प्रधान आया, ओका वर्दी उतरवा दे अब हमने से। का बताई यार, टेंशन में आए के बाद साला हम लखबे ना करित के या के ना है। हाँ। जाए दे, कहाँ लिया का दरोगा देख लेब साले। जा सारन के कब लाख लइहे? जाए दे, जा। दरोगा साहब, माँ मैटर होइ गवा, चला समझाई दे। कैसी भा है? प्रधान जी। अब जाब ना, हम उतार दे, अब जाती घरे अपने हम। घरा अंडा देबे का बैठ के? साले यही बोल रही हुई तबे झगड़ा भा प्रधान जी से। और प्रधान 5 साल गाँव चलाओ तो एको दिन केहू ना हो झगड़ा, तो उसी होई गए एक के दिन का। उ हमका कॉलोनी ना देत रहन। कॉलोनी ना देता, झगड़ के लेबे उसी। और का? जब लिस्टिया में ना आए तबे दे कि वैसे अपने घर दे दे कॉलोनी अब तो का। 500 हर महीना लेत है ना कि। 500 लेत हैं? और का? कितना 500 लेत हैं वो? वो कॉलोनिये जौन भरत हैं। हाथ भरा जात यहाँ है, आए एक आध दिन तोहरो। एक आध दिन, हर साल देखी तो उबे ना करत, जानबूझ के कटवा देत है मार। कपड़ा उतार दे, ये जाब ना कहूँ। अरे दरोगा साहब, चला समझाए दे। जाब अब ना हम। ऐसे ना जाबे, ता 24 घंटा ड्यूटी रहा, चला हमार समझावा, ना तो हम चला जाबे यार डीएम के लगे। अरे यार, एसडीएम के लगे ना, चल, चलते ही, चलते ही। चला, 5 मिनट लागे तोहरा समझा देते ही। हाँ, चला। चला, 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 जल्दी चला। यार दादा, फालतू झगड़ा कइ लिहा उसी प्रधान से, उ घूस ऊस दे दे हुई, वारी होई जात, तू अकेल होई जाबे। अबहीं चला तो, अबहीं चलते घरा में से निकारब गड्डी गड्डी। तू दे देबे घुसवा? और का, जितना दिए उसी दुगुना देब हम। चला तो। चला देखी तो कितना देत है। चला। का यार चेला, फालतुए झगड़ा करे, कतो वोटवो ना मांगे चल पावत है, सबेरे से ही बैठा ही जब से आए अपने सब। तबे कहा रहे प्रधान जी उसी लड़ाई न करा, तब की हुआ रे सर, बहुत प्रधान उरधान का मारे रहन, तुहिन का मारे रहन है। अरे तो हमइन तो रहे प्रधान अगली बारी। उहे कहत है प्रधान का मार दे रहन, तुहिन है प्रधान। हाँ तो आवे दे, चला जाए दे, यहीं बैठा रहा, आवे दे। प्रधान जी, वो दरोगा आई गया है। जय राम प्रधान। जय राम दरोगा। का यार दरोगा, तोका जब जब हमार कतो मैटर भा बाटे, तब तो तू ना आया है। आज दादा कहे में एक्के दाम आ गया। अरे थोड़ी बड़ी बात कह देन तो चला आए हम। तोका फोन करके बताए रहे कि छुट्टी ले ले, आया ना है। एक बार तोका छुट्टियो देवाए दीन है। अरे तो हम उतरते रहे तबले पहुँच गए हैं। कहाँ पहुँच गए यार, तू आ गए इनके मैटर में, जानता है, हम आए इनके खिए वोट मांगे। हाँ। ये जानता, अपने बेटवा से लाठी मंगाएन, तुरंते हमका मारे लागेन यार। हमरे सबका कब्बे से ही खटिया में बांध दीन, उ तो एक जने आएन, उन्हें खोलवाए ही बैठा बाटी कब्बे से। कबे? ई सार झूठ बोलत है। का हम झूठ बोलते? झूठ तो तू बोलता सीधा सीधा। तू झूठ बोलत है, हमका खड़े ना दे, होए दे, वही खटिए बैठे बैठे मारे है। अबे तू झूठ बोलता है कि नहीं? जानता दरोगा साहेब? हाँ। इन पहिले हमरे सबका खूब मारेन, अपना कहता खटिए बैठन बैठन मार देन हमका। कहो मतलब कि मारबो करे गए, हमका बला के लउबो करे तू। हाँ, दरोगा साहब। ये कहता है झूठ बोलता है, आए न हमसे जबरदस्ती कहता है, वोट हमाइन के देहा, हमाइन के देहा। अरे तो यार प्रधान जी हैं, उनका उतना फर्ज है वोट मांगब तो का। तो दरोगा साहब इनका समझाओ, वोट न मांगब का इनके मेहरारू मांगब हम, बतावा। ई देखा का बोलता है, देख ले, देख ले। अरे हम मानत है दादा, प्रधान थोड़ा गलत बोलता है, वोटवे मांगिए यार। हाँ, तो हमका कॉलोनी ना देवावत है, तो इनका वोट ना देब हम ना। जाने प्रधान, आपकी करा दे बेचारे के। अरे एका सब देब, लेकिन साला आज जोन हमका मारे बा, एकरे ऊपर एक ठे एप्लीकेशन बढ़िया से बनाए के लिखा, जानता। चलो ठीक है, काम लिख देब हम, चलो। हाँ, थोड़ा किनारे आई जा तू, बता दी तो काम कैसे लिखे के बा। जानता दरोगा साहेब? हाँ। एके ददवा के ऊपर एक ठी एफआईआर बढ़िया से लिखता कि प्रधान का जान से मारे के धमकी दीन बा। ठीक है, लिख दे। हाँ, एका भेजावा जेल, ओकरे बाद ओटवा सारे हम लाइन लेब इनसे, कह देब जेल जाबे कि वोट देबे, जानता है? ठीक है, वो जेल चला जाए, एक वोट नाहीं सही, तबो जीत जाबे तू। नाहीं, एका धमकी देब, अगर जेल जाए के होए तो वोट न देहा, अगर वोट देबे तो जेल न जाबे, जानता है? एका फंसाई पहले बांधी एका चंगुल में। ठीक है, ठीक है। आवा। जाने दादा। हाँ? वोटवा नहीं देहा, नहीं तू जाबे फंस। कैसे फंस जाबे? अरे ओका मारो, वहाँ उनका वोटो न देबे तो बेकार है फिर। ओ हमका मारे यहाँ यार, का समझाई दरोगा साहब तोका? कैसे हम मानी यार, मारे यहाँ तोका? हमरे कतहूँ लागव ना बनावे, देखाई दी। ले, एक केस और लागे। ना रहे बांस, अब ना बाजे बांसुरी। इससे खत्म हो गए दोनों मिले, ज्यादा कहा रहे बक बक बक। ए प्रधान जी, हमार नाम ना आवे दे, बस तू सब चाहे जौन अरे तू जा, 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 अब रहबे न करिए, के जाए केसवा लिखावे। आओ, चला भाग, चला सीधा। चला, चला, भाग, चला। प्रधान जी, तोसे जौन उम्मीद ना रही, उहो कर डाया। का करी यार, जब गुस्सा में आ जाए ना, तो लखित ना आए, चाहे सामने दरोगा रहा, चाहे रहा एसडीएम। हमहिन का देवा, तो हम उद्घाटन कर दे होई तो आज पहली बार। उद्घाटन होइ गया बढ़िया से, अब जाए। डंडवा सारन के ले आई। जाती भाग गया अब सऊदिया, अब न लड़ब प्रधानी, जब सऊदिया से आउब तो लड़ब प्रधानी। हमका? अब तोहिन रहा ही, अब तोहिन फंसबे, हम तो चलते ही। हे यार, या हमका लिया चले। हाँ, चलो साथे चले चला, तो आवा। चला। हेलो दोस्तों, हमारी कॉमेडी पसंद आई हो तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज़ भाई लोग।